और इतना बड़ा बड़ा डिब्बा ओमा लाग रहे, उन्हें लागत रहा कि एमा जरूर कुछ न कुछ गड़बड़ होई, ये डिब्बा के अंदर से कुछ निकरी। वो एक आध जने से पूछिन, और जैसे पूछिन ते बताए दिस, वो सीतारामे मेर समझदार रहा होई, तो उन्हें बताए दिस कि यहमा डिब्बवा मा भूत परेत बंद किहे हैं अंग्रेज, और जब वो मंतर पढ़ के मारत हैं, तो भूतवे भागे के कोशिश करत हैं, यही से उ पहियवा घूमत है और गाड़ी चली परत है। तो ओमा सीताराम लिखिन कि हमें विश्वास नाय भय पे कि एमा डिब्बा में भूत परेत होई, काहे कि भूत परेत तो हवा बतासे अस रहत है, कहूँ उड़ के कहूँ चला जाए। लेकिन वह औरो जगह पूछिन और तब उन्हें पता लगा कि ई तो भाप से चलत है, वरना वो तो मनई है, उन्हें समझाई दिए रहा कि वो जौन भूत है, वो कोयला खात है और पानी पियत है और वही से ओकर पेट भर जात है।